देखी नंबू उम्बू बचा बा कि नाई, चोर गाँव बाटे। अरे मोरी माई रे, गजब गजब अंधेर कलयुग छाइ ले बा। एक्कई नंबू कैसे मार बचा? दलिद्दरिन सोचे रहे बिटिया किहाँ भेजा दी, लेकिन तोहरे सबके गाँव भरे में अटे ना। चला एक्कई ठी तोड़ लेत ही, पहुँची थी ना। आई मोरी माई रे, का रे दलिद्दरिन, ये ते आउबे ना? ना चाहत ये तू हमरे घरे में बन जाए, हमरे बिटिया किहाँ चली जाए। अगर गाँव भरे में केहू हाथ देख लेहे, मन लगावत ना, पाती तक देख ले, हाथ मिरोर के धई देब जैसे लकड़ी। दलिद्दरिन तो तब, हट। ए, का बा बहिनी मिट्ठू लाल बहू, का कहत हा? हाँ, बैठा बहिनी, बतावा बहिनी, हमार नंद फोन करे रही त का कहत रही तोसे? अच्छा, कहत रही मतलब हमार भौजी गोड़हड़ा नाय दीनिया। कहो बहिनी, गोड़हड़वा तू देबू कि हम देबै? जो तोसे कहि दीही, ओनहु त हमसे कहि सकत रही ही। बहिनी, हम तो जानत रहे बड़ी नीक रही, लेकिन सही बात ये कहा रहा है, चार दिन के चांदनी फिर अंधेरी रात, सही शकल तो अब देखाए यहाँ। अरे जौने देहे रहे उन संतुष्ट रहती, नाही तब हम उनका कुछ न दे पाउब, जवन कुछ बा अपने बिटिया के दे दे, पूरा गाँव हल्ला कइ डावे, चाहे पूरा गोहार कइ डावे, हमसे कुछ मतलब नाई न बहिनी। चला बहिनी, तू अपने घरे चला, हमहू चलत ही। ई निहार देख ले हो, बेटवा से हम अपने खिचड़ी, घुंघरी, दिया तक, उर्दे के दाल तक भेजे रहे ही, गोड़हड़ा भेजे रहे, केउ नाक की कीली नाई भेजत, नाक की कीली हमइन भेजे रहे। लेकिन मिट्ठू लाल बहू से कल फोन में कई कहत हियाँ हमरे नंदियऊ कि बहिनी हो, काहे अपने नंदिया गोड़हड़वा ना दीने। अब बतावा, हम बेटवा के अपने हाथे गोड़हड़ा अपने हाथे खरीद के देहे हैं। महतारी जब से मर गई बहिनी, मारे यहाँ अत्याचार मचा दे। ई महतारी के जीव बा बहिनी, हम जानी थी करेजवा हमार जाना था कैसे हम दीन रहे, कैसे ना। बेटवा से अपने पूछ लेब, जवन हमारे बेटवा कहे जान ला उहइ सही बा। मिट्ठू लाल बहुत सब दिन आग लगाई और आज वो आग लगावत है, चल के पूछी थे। बतावा झुक जबान का। उठाई लेते बेटवा। ना उठाउब्या, आए उठाउब्या ना, ले दलिद्दर, ले दलिद्दर, ले, मारे से छोड़, छोड़ दे तहार हम। मारे आकच मचाया। तू ई बतावा, अपने बुआ खिया लइके गए रहे, अपने हाथे बेटवा तोका गोड़हड़ा बनवाए दे रहे, उनका देहे रहे कि नाय? अच्छा, तू हुआँ चाटत पोछत रहा हा। तबे उ माने उ तबे सही कहत रही, लेकिन बेटवा चाटे पोछे एक काम बहुत नीक करे, बड़ा नीक करे बेटवा, बड़ा नीक करे। रही जनम के छछूनर दई दे रहे त आपन इज्जत बनावत रहे बेटवा हो। बहुत नीक करे इहे जान ला। आज तोहरे माई की दिला एकदम गदगद होई गे बा, फूलइ ना समझ। चला बेटवा ते। देखा, अबे तक बिटिया खिया नाय पहुँचाए रहे, अब सही सही लइके जाते, सबसे पहिले हुई डैनी के भेजे रहे। ये देखा, अब लइके जात है। मिट्ठू लाल बहू, जात ही बिटिया खिया पहुँचावे और जौन बतावे खोए हमरी नंदी जाए के बताई दो।